अरे भइया बनवारी, अरे का भय हो? हम तो सुने तोहरे दुनो परानी के बीच कोनो कांड वांड होइ गए। अरे का बात है? अरे काका, का बताई हम, ये कांड नाय भवा बा, ये तो अपने घरहै के मनई कांड कइ देत बाटन, तो का कइ जाई अब? घरहै के मनई कांड कइ देत बाटन? अरे कैसन बात बोलत बाटा भइया बनवारी? अरे का बात बा? अरे साफ साफ बतावा ना। अरे का बात बताई काका, अरे बहुत बुरा हाल होइ गवा, हमार तो दुनो हथवा टूटि गवा, हम तो केथौ के नाय भए। हथवा टूटि गया? कैसे भइया? हम तो सोचे कि सिर्फ तोहरे मुँहना में लगी बाटे चोट, तू त कहत बाटा हमार हथवा टूटि गया, और देखत बाटे दुल्हनियों के मुँहना में चोट लगी बाटे। अरे कैसे लगी भइया तोहरे सबके? अरे काका, दुल्हनिया के नाम न ले, हम बताइ देत बाटे, नाहीं त हमार जान ला कि पूरा रोवा के रोवा खड़ी होइ जात है। ई जान ला कि जितना भी पूरा कांड भवा बा, सब यही के चलते हुआ बा, हमार जितनी बुरा हाल भई बा। हे देखा, बेमतलब के हमरे ऊपर चिल्लाए ना, हम बताइ देत बाटी। हाँ, हमरे कुल गलती रही, तोहर ते कोनो गलती बटबे ना किहे, तो बहुत साफ बाटा ना, पूरा गलतिया हमरे ही बाटे। अरे का बात बा भइया बनवारी, ऐसन दुनहु परानी बात करत बाटा, ऐसे लगत बाटे कि दुनहु जने कोनो लफड़ा होइ गए रही। अरे कोनो बात विवाद होइ गए रही का दुनहु जने के बीच में? अरे बात विवाद नाय काका, सब एकरे भइवा सारे के करतूत हवे, यही जान ला। अगर वो हमरे सामने अगर आ जाए ना, यहीं अपने घर के सामने ओके सारे के हम खन के गाड़ देबै। ये जान ला काका, हमार खून इतना तेज ओकरे ऊपर खौलत बाटे ना, हम उठ नाय पावत है बस। अगर ये जान ला कि जौने दिन हमार हाथ सही भवा, वो दिन ओके सारे के हम यहीं खन के गाड़ब अपने घर के सामने। हे देखा, और सबके बोल देबा चले, लेकिन हमरे नैहरे वाले के बोला ना, हम बता देत बाटे। जैसे तोहर करतूत रही, वैसे उन्हों सबे तोहरे साथे करें। अगर तू हमें देख के ना हंसा होता, तो का करे तब तोहर हाथ तोड़ते उन सबे। हाँ, हाँ, हाथ तोड़ देहन? कैसन हो बनवारी? अरे, एकरे नैहरवा वाले तोहर हथवा तोड़ देहन का? अरे तौ काका, का बताई, मार के सारे हथवा तोड़ देहन राजू हमार की। अरे पहिले हमें ठिकाए दे, हथवा हमार सही होइ जाए, हमरो नाम है बनवारी, बदला तो हम लेबे करब, आज नाय तो कल महू हाथ तोड़ब उनकर लोग के, तब पता चले उनके सभे के। अरे बतिया का रही भइया बनवारी, पहिले हमके ई बात तो बतावा। अरे का बात रही कि सबके सब लोग आपसे में बात विवाद फाने लेत गए? अरे का बात रही? अरे रुका काका, ई का बताई है, हम बतावत बाटी। अरे हम बतावत बाटी का बात रही। ई जान ले कि अबे 2 दिन पहिले वो शिवरात्रि रही ने, वही दिन हम मारत रहन पोछा और एने आके छटक के गिर गयन और इन जब गिरे लगन हमके पकड़ लेहन और तब वो एक हाथ इनकर नीचे पड़ गया, एक हाथ टूट गया और हमके पकड़न, वही के चक्कर में हमहू गिर गए, हमरो एक पैर टूट गया। चला भइया, भगवान करन जना एक ही हाथ टूटा है इनकर, अगर दुनहु हाथ टूट गवा होत तब तो बनवारी भइया तुहें तो बहुत दिक्कत होइ जात हो। अरे कक्का, काहे तू बिचवा में बोलत बाटे? अरे पूरी बतिया इनकर महारानी के तू नाय सुने। अरे हम बतावत बाटी, हमार दुनहु हथवा टूट गवा, एक हाथ तो गिरे वजह से टूटा है, दूसरा तो एक नैहरवा वाले मार मार तोड़ देन हमार हथवा। नैहरवा वाले तोड़ देहन मार मार। ई काम तो भइया बहुत गलत करन तोहरे नैहरे वाले। बतावा, तू अपने दामाद के ऐसे मार मार हाथ तोड़ा था, जैसे तोड़ के चला गए। अरे काका, हमरे नैहरे वाले तो करते का करते, इन हमके देख देख हंसत रहन, कहत रहन, "अब बताओ, तोर एक पैर टूट गई बा, अब ते कैसे चलबे? अब ते लंगड़ाई लंगड़ाई चलबे, कूद कूद चलबे।" वहीं के गुस्सा के मारे हम लगाए अपने नैहरे फोन, हमरे भइया हरे ने आयन और मार के इनकर दुके दुनहु हथवा तोड़ देहन, कहन, "अब बतावा, अब तू कैसे चलबे?" अरे तो हमार हाथ एके पहिले से टूटा रहा, तबे जान ला कि हम संभारे नाय पाएन। ई जान ला कि अगर हमार एक हाथ न टूटा होत न, तबे आके ससुर के नाती लोग हमसे निपट लेतन, दुके दुनहु जने के यहीं खन के गाड़ देत, हम बता देत बाटी। बनवारी के इतना हल्के में लेइहीं का हमके? पहिले हथवा हमार ठिकाए दे, तोहरे माई बाबू के सब लोग के हम देखब। अबे कहाँ, अबे तो झगड़ा अबे चालू भवा, अबे झगड़ा अंत कहाँ भवा बा? अरे पगली, ये तो अभी फिल्म का ट्रेलर था, अभी पिक्चर तो अभी बाकी है। लेकिन भइया बनवारी, चाहे जौन हो जाए हो, ई काम तू बहुत गलत करा। जब मान ला तुहार दुल्हनिया गिर गई, जब ओकर पैर टूट गया, तब तुहें ऐसे खिजावे थोड़ी ना चाहे। अरे राजू, ऐसे अगर केहू के खिजौबा तो गुस्सा तो लगबे करे भाई। अरे कक्का, तुहू जौन जौन बात करत बाटा राजू। अरे हम कहत बाटी, अगर हम एक आध दुई आखर अगर मजाक में हम बोल देब, त का अपने तू माई बाबू के लगे फोन लगा के बोलाए लेबू यार? अरे हम कहत बाटी, सुइया दवैया तो हमहिन तोहार कराउब कि गौंवा वाले आके तोहार करइहीं कि तोहार माई बाबू आके करइहीं? आखिर सुइया दवैया तो हमहिन कराउब। अरे हम कहत बाटी, हम अगर दुई चार आखर बोल देहे, त तू एकरे मतलब तू अपने भाई बाप के बोलाए बोलाए के हमार तू टांग तोड़वा देबू, हाथ तोड़वा देबू? अरे ई कौन तोहार फर्ज हवे भाई? चला भइया बनवारी, अब राहे द जाने, अब जौन बात होइ गवा, होइ गवा, अब आपन संतोष कइके दुन्हाव लोग मिलजुल के अब कायदे से रहत जा। लेकिन तुहार राजू ये दुख दुन्हाव हथवा टूट गवा, ये हमके बड़े अफसोस है। अब तू करबा तो का करबा, अगर एक हाथ तुहार टूटा रहत तो मान ला जौन काम धंधा इधर उधर रहत तो तू कऊ लेता। बड़ी परेशानी की बात ई बा, तू अगर तू हगई जाबा तो धोबा कैसे, बड़ी दिक्कत यही बाटे। अरे यह दिक्कतिया तो हमहू के बाटे काका, बड़ी दिक्कत के परेशानिया तो हमके इहे बाटे, और चीजिया के हमें दिक्कत नाई बा। खाना पीना तो मान ला हम इधर उधर से कैसे भी कइके एडजस्ट कइके हम खाई लेब, लेकिन जौन कहत बाटे संडसिया में जाए के बाद धोब कैसे, यही बहुत दिक्कत बाटे हमके, यही हमके बहुत बड़ी परेशानी बाटे। और त और भैया, मान लो जैसे कतौ खुजावे उजावे के रहे, वहू परेशानी बाटे, हाथ तो तोहार उठबे न करे। का बताई भैया बनवारी, तुहू राजू जवन जवन कांड कई देत है कि का बताई। अब अगर तू इतना लफड़ा न करे होता, देख के न हंसा होता, त तोहार आज ऐसन दिन न आवत। लेकिन अब का बताई, अब होनी के टाल के सकत है, छोड़ा जाए, जब जवन होई गवा तो होई गवा। छोड़ब त ना काका, यह जान ल तू, चाहे देर से लेब, लेकिन जान ल कि हम बदला दुरुस्ते लेब। एक काम करे काका, तू कोनो लौंडा क हेरा यार, ताकि जब मतलब जरूरत पड़े तो मान ला खुजावे उजावे, और मान ला पैसा कौड़ी तुमके हम देबे करब, ऐसन बात ना बाटे। हमार हथवा कम से कम ना उठे तो शरीरिया में अगर कतौ खजुआत रहे तो बैठा रहे, कम से कम खजुआबे करिहैं। और हाँ, बनमास लड़के के त ना भेजा, ना सारे पता लगे कि खजुआवे के बदले उचार फुचार नहीं नाखून राखे रही हैं, तब तो और दिक्कत हो जाए हमके। अरे नाही हो भैया, अरे तोहे जौन लौंडा भेजब बढ़िया भेजब, टेंशन न ले। हाँ, वो तोहार सेवा सत्कार बढ़िया करे, यही बात ओके पगार उगार तनिक बढ़िया दिहे जाए। हम जानत बाटी तोहार दुख दुनहु हथवा टूटा बाटे, कम से कम 3 महीना तो लगिन जाए। कहो, 3 महीना एकर हाथ लगिन जाए ठिकाई में। अरे हाँ हाँ, ओसे कम थोड़ी ना लगे भाई। अरे इधर उधर के घुस के चोट रहा था तब 1.5-2 महीना लग जात है। इनकर तो हथवा दुख दुनहु टूट गवा बा। सही होए में 3-4 महीना तो लगबे करे। का बताई अब भैया, भोगे के बदा बा तोहार। अब चला ठीक बाटे, कहत बाटे तो हम लइकन के जुगाड़ करत बाटी, चेला के काके भेज दे भैया तोहरे घरे। अरे हाँ हाँ कक्का, तनिक जल्दिए भेजा, का करे कि जान ला कि हमके बहुत दिक्कत बाटे, हाथ तनिको तो जान ला कि हमार उठते नाई बाटे। ठीक बाटे, तब जा, कोनो ओकर चेला वाला मिले हैं, खजुआव उजुआव तो भेज दे हैं उनके लोग के। हाँ हाँ भैया ठीक बाटे, अरे टेंशन ना ले भैया बनवारी, हम जुगाड़ कर देब हो। ठीक बाटे, अच्छा तो हम लोग जात बाटी।